जौन हुए, हम अपन बरतिया थोड़े तोड़ देबे। हम भूखी रहबे सकठिया कइहाँ। आ तिलो मंगाइब, गंजिया मंगाइब। लावत त लइबे करिहैं, चाहे जौन कही चाहे जौने लाए के धरत हैं। बाकी त हमार बेटउआ। ए घर में कैद रहि के हमार जीव उबियाई गए, एकदम से उबियाई गए। खाए पिए का भले मिलत है, अधिकारे पहिरे ओढ़े का मिलत है, बाकी त का जानी काहे घूमे टहरे बिना हमार जियरा तड़फत है। घर में कैद कबो न रहन है और न रह पाइब। अबही 1 घंटा भा होई, पूड़ी, मलाई, शाही पनीर कुल खाएन है, इतना कुल खाए वाला फिर आगे रखा है, बाकी मन नाई कहत कुछ। मसकली, ई हम का देखित है? अभी तो कौनो चीज नाई खायो। जितना आइटम हम ला के रखे रहन, कुल रखा है। का बात है? हमरे भूख नाई है, हम कुछ नाई खाब। अरे रे रे रे, ई तुहे का होइ गए? तहार अवजिया काहे भारी भारी लागत है? अबे सुबह से तू खुश रही, इतना खुश रही कि का बतावे। अरे तनिका घड़ी में तुहे का होइ गवा? इतना उदास उदास तू बैठी है, तनिका नाई नीक लागत ही हम्मे। तू हरदम हम्मे हंसत बोलत आ खिलखिलात नीक लागत ही। जो कौनो चीज के कमी हुए तो ओका तुरंत बताओ, हम हाजिर कइ दियब उ सामान। अहे सुंदरी, जल्दी जल्दी खाए पी के खतम करो और चला हम तुहे घुमाए लाई बाजार। बाजार चला तू घूम आओ, तहार दिल बहल जाई और तुहे जौन जौन तहार इच्छा कही ना, तहन तहन तू खरीद लिहो। सही कहत है, सही कहत है, हमें बाजार ले चलबे घुमावे, त उहे त हम चाहित है कि हम कहूँ तनिका भर घूमी टहरी। हम वहाँ रहत रहन त हम दिना भर, दिना भर घुमक्कड़ मारत रहन। आ यहाँ आके हम चार दीवारी में कैद होइ गएन है, आ हमरे तोहरे सिवा और तो घर में हइयो नाई है। हाँ, कि केहू से चार टोक बतुआ के अपन दिल बहलाए ली, खाली ऐसे दिन भर बैठी रहित है। अरे तो या मसक्कली, हम तोहे अलग कमरा मा, अलग घर मा राखे हन कि जहाँ केहू आए जाए ना सके, हमहीं तुहीं खाली रही। हमरी सुंदरी, हम ई सोच के तुहे अलग राखे हन कि हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। हाँ, हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। तोरे नैना के भूल भुलैया में ई मटकी खो जाए, हाँ, ई मटकी खो जाए। खुश होइ गई हमरे मसक्कली, तुहे खुश देख के हमहू खुश होइ गएन। हम तो डरान रहन कि हमरे सुंदरी हमसे रिसियान ही, तब इतना दूर खड़ा रहन हम। अब तू खुश होइ गई, तारे लगे हम आइ गएन। अब चला, चला हम तुहे बाजार घुमाए लाई। लेकिन हे भैया, बाजार घुमाए तो कहि दिहन अपने मसक्कली का, लेकिन तो हमें शंका लागत है कि कहूँ एकरे घरा वाले के देख लिहिन ना, तो कहूँ कुछ गड़बड़ न होइ जाए। होइ जाई त गड़बड़ होइ जाई। अब कहाँ तक कैद राखे रहब अपने मसक्कली का? ले जाइत है हम घुमावे, तनी भर घुमाए लाई, इनका दिल बहल जाए, खुश रहें। मसक्कली, तू निकर के बहरे आओ, हम चली बा तनी गाड़ी वाड़ी झारित पोछित है, आओ चली तुम्हें घुमाए लाई। घूमत है तो हमें नीक लागत है, बाकी तो खिचड़िया नचाई गा। कहूँ हमरे भैया आए खिचड़ी त्योहारी लइके, हमें घरे न पइहे तो का कहिहे, का सोचिहे? जौने समय में दहिजरी के पूत हमें उठाए लाए कि दुई दुई त्योहार आइ गए। एक तो सकट, एक तो खिचड़ी। सकटिया के हमरे भैया तिलगंजी लइके आवत रहे, खिचड़िया के लइके अइहैं। हमेशा खिचड़ी का हमरे भैया आवत रहे, एक बोरा उर्द लावत रहे, एक बोरा चाउर लावत रहे, फल फूल मिठाई लावत रहे, स्वेटर साल साड़ी लावत रहे। फिर ऐसा अइहैं, हमें ना पइहैं। हे भगवान, हमें कौनो मेर कई के यह कैद से छुटकारा देवाओ, छुटकारा देवाओ भगवान। हमें घर में कैद रह के कचाई गन, कचाई गन। आ मसक्कली, आओ, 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 सवारी तैयार है। टाटा सुमो खड़ी है हमार गरिया, आके बैठ जा, हाँ, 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 आके बैठ जा। हाँ, हाँ, सोम खड़ी बा हमार गरिया, आके बैठ जा, तोहे ले चलब यूपी बिहार गरिया, आके बैठ जा। ए हमरे सुंदरी मसक्कली, हम तुहे ना दूसरी राही कहीं लेके आन है, जौ रहिया कहीं लाइत तो केउ ना केउ मिल जात, तो गड़बड़ होइ जात। ई नाता हम तुहे ई शॉर्टकट रास्ता लेके आन है। अब यहाँ से चलबू, जल्दी बाजार पहुँच जाबू। आ तू याद रखे रहो कि तुहे काव काव खरीदे का है। हमरे जेबी मा बहुत सारा रुपया है, चाहे जौ कुछ तू आज खरीद लियो। हाँ, हाँ, हम खरीदब त हइये है। बहुत दिन के बाद आज मौका मिला बा बहरे निकरे का, त मने हम खरीदारी ना करब? करब हम खरीदारी। अच्छा, ये बताओ, खरीदारी करबो त हम्मे खरती काव खरीदबो तू? हमरे शरम लागत है, हम अभी कुछ ना बता पाइब। जब खरीद लियब ना, तुहे दियब त तू देख लियो, अपने जान जायो। यह मिलि गए, यह मिलि गए हमार बहिनिया दादा। हेरत, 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 हेरत हम केतना परेशान भएन। त कहाँ रह्यो बहिनी, कहाँ रह्यो? अरे बाप रे बाप, ई तो जौन हट्टा कट्टा मनई दादा, लट्ठबाज देखाए पड़त है पूरा। ई तो जैसे हमहू से बड़ा कोनो गुंडा है। ये हमरे भैया तो आइ गए, आइ गए। हमें पता रहा कि हमरे भैया आए होइहैं खिचड़ी लेके, तो हम घर न पइहैं, तो हम हेरे निकरिहैं। हमें पता रहा भैया, तब आज हम बाजार निकरन है कि कहूँ न कहूँ हमरे भैया के जाना मिल जाए। अरे बाप रे बाप, एकर मतलब ये मसक्कलिया हमरे साथ धोखा करत ही। कहो मसक्कली, तू हमरे साथे एतना बड़ा चाल चलिउ है? हे सरऊ, तू कहाँ का एतना बड़ा जगलर गुंडा होइ गयो है? कहाँ का एतना बड़ा तू गुंडा हौ? तनी हमसे पंगा लियो, हमसे पंगा लेके निबक लियो, त हम जानी कि तू बड़का गुंडा का दादा हुओ। नाही, नाही बड़े भैया, तू हमरे मसक्कली का भाई हुआ त हमरो भाई हुआ, त न तू गुंडा न हम गुंडा, त दुनो जने भाई भाई हुई। ए कमीनवा, तू और मसक्कली गई तेल लिए, ई हमार बहिन हुआ है, हमार मोटकी बहिनिया हुआ है। अब आपन खैर चाहत हो त हमार बहिन हमरे हवाले कइ दियो, नाही अब्बे, अब्बे एक लट्ठ परी आ तहार कुल बत्तीसी तहरे मुँह के अंदर होइ जाई। हम कउनो जबरदस्ती नाहीं तहरे बहिन का राखे हन। तहर बहिन खुशी मना के आई हैं, हमरे साथे रहत ही, चाहे पूछ लियो, पूछ लियो अपने बहिन से। तहर बहिन हमार साथ एक मिनट छोड़ नाहीं सकत ही, हमें बहुत महात ही। ये खुदै कही है अपने मुँह से कि बनवारी से हमार कउनो वास्ता नाहीं है। बनवारी हमें पेट भर के खाना नाहीं देते, कपड़ा नाहीं देते, गहना नाहीं देते और रहे का कउनो व्यवस्था नाहीं है। ये खुदै कही है, खुदै अपने साथे, हमरे साथे आई है। नहीं भैया, नहीं, हमार मजबूरी रहा। ये बंदूक देखावत रहे। हमरे झिनकू बप्पा का दागे कह रहे, हमरे घरा भरे का दागे कहत रहे, कह रहे दाग दे, कुल सारे मर जइहैं। तो हम मजबूर होइ गए, हम कुछ नहीं कहन, तो हम बनवारी बुराई किहन, नहीं तो मार दीन जाते हमरे घर वाले भैया। सारे कमीने, बंदूक के नोक पर धमकी दियत हौ, हैं? अबहीं का हमें पता चला, अब तहार खैर नाही। तू कहाँ का बड़ा एतना किडनैपर आइ गयो है सरऊ गुंडा? अरे बाप रे बाप, अब हमार लुटिया डूबी, अब हमार लुटिया डूबी, अब हमें उबरे के नाई है। मारो भैया, मारो सारे कहिया, मार मार के कथरी कइ दियो, गड़िया उड़िया लाल कइ दियो मारी के। सरऊ नहीं कहे, अब तहार खैर नाही, अब आपन पिछवाड़ा तू सजवाइ लियो। अब बताओ सरऊ, अब बताओ, फिर करबा गुंडागिरी? हाँ, बहुत गुंडागिरी करत हो, चाहे जेकर बहिन बिटिया पाओ उठाए लाओ, ऐसा गुंडागिरी करत हो। इहे मना कहत है कि यह बंदुकिया का सारी गोलिया के खोपड़िया में उतार दी सारे के। अरे नहीं भैया, नहीं, रहे दे, हमार जिंदगिया बख्श दिया, बख्श दिया हमार जिंदगिया। ए हमरे मसक्कली, तहार प्रेमी, तहार आशिक इतना मुसीबत में है, तू खड़ी तमाशा देखत है, तू हमें पिटवाए डारे दादा, हम तहार पति हुई। पति हुआ सरऊ, पति हुआ तो चलो, चलो तुहे कैद करी हुई जेल खाना में, तू सती हुआ।